के हटे ई? सड़ुआइन ही हमार। अच्छा, तोहरे ही? और के दूसरे के ही? Fantastic, very nice. ए यार, भैकरा भर मिस्त्री हेरे चला गएन, कान का करे लागेन, अपना खुदे झले लागेन, हमका लागत। का भाव, मिस्त्री मिलेन? हाँ, मिला। हाँ, फलाने कहेन कि अपने देवलिया के सोझवा पे खोद लिया चल के, हम आउ अपन मिलाए लेबे। चला ठीक है, अपने पास वैसे कौनो काम ना रहता, चला नइये झार लीन जाए। चला ठीक है, फिर चला इहे कइ लीन जाए। आवा चला। ये यार ठीक है, अपन ये यार सोझाना। हट ये नहीं मारब गटइये कटिये का, हमका देखात ना का जहाँ से पाया है। बता, बता हमका तू। यहीं से तो है यहाँ पर? हाँ, हाँ। ये का करता है ये सब हो? पता नहीं चला, देखा। ये हियाँ कैसे ने झारता है यार ये? का हो, हियाँ ये का करता तू सब जने आय? हियाँ कमरा बनवावत है, भाई के शादी पड़ी है, ठीक है? हियाँ एक कमरा ना बने, एक चीज जान ला। हियाँ अगर कमरा बना, सबसे पहले तो आज चियाड़ी बने। खिलावन, अब तू ज्यादा बोलता है, तोहका बताइ देत ही हम। भगवती दीन का ज्यादा बोलता ही हम, आय? हियाँ कह दिन नहीं, कि न बने, बता देता ही सब। कुछ न बने के हटा देना, हम सब मारा खोए खाइए। कैसे तू खोबे आय? ई जमीन आतंकवादी हम बनाउब। आतंकवादी ना, आबादी या। होई गे पे हम आबाद ही। के आबादी? यही तोका बर्बाद कर देब सब जने, समझे कि नाय? एक ही रास्ता छूटा, रास्ता छोड़ा, कोलिये छूटा 4 फीट के, कोलिये छोड़ा। आपत आवे तक जमत रहे त कोलिये हम छोड़े रहे, अब आपत आए ना जमत त कोलिये हम ना छोड़ब। अब अबे सोचे रहे नेवता दे, ज्यादा करबे नेवता न दे बियाहे में। तो का करबे? नेवता के ताई हम चली का आवत ही अपन एक ही मुनवाली रास्ता उस्ता, मतलब हम सब बतावा खेते बारी कौनी का आवा जाए, कौनी का आवा जाए, तू बतावा हमका। तोहका अगर आवे जाए के है तो एक ही रास्ता ना मिल पाए, आप वहीं गड़ही भाट ले उसे आवा जाए, तोहका बताए देते ही। अरे यार, हम कहत है तोहका कमरिया उमरिया बनावे के, हियाँ छोड़ के हुआँ जाके बनाओ किनारे अपन हो कहती। ओहू बनवाउब यार, हुआँ सरिया बनवाउब। हुआँ हमार भैंस दूध कम देत है, पंडित से पूछा है, कहेन वहीं बनवावा। ढेर नौटंकी ना करा, बता दिन तोका समझे ना है। अगर तोका बनावे का है, अपन फरुआ फाज ले, हियाँ आके बनाओ, समझे? हियाँ से। ठेला जी नहीं हचक देब, यहीं से भाई खटिया ले लेबे तू। लाठी ला रे, बताई, लाठी ला तो बहुत ज्यादा तगुआ था तू। लाठी ला तो बताई इनका भाई हम। जितने यहाँ औकात में रहे अपने समझे तू ना रे। औकात में रहा। तो कहता ही। ला। अबे रुक, जब रखे रहो लाठी। और रूसी तुहूँ सुधर गए तो बताए देत ही। अरे तो पपरी है यार, तो सब निकोल ले, जोन कर रहा, समझे कि नहीं? काहे यार दिमाग फालतू यार झगड़ा लड़ाई करता है? हम कहते तोका बनावे के है, अपन यही से बनावा, कोलियो छोड़ दे, समझे ना? हमारा कौनो चीज आवे को गाड़ी घोड़ा कौनी के क्या है बतावा? कौन गाड़ी घोड़ा बता दो, साइकिल लाइन नहीं पावता, गाड़ी घोड़ा ले चला है। अरे यार ज्यादा जिन बोला तू अब। का ज्यादा ना बोली? अब हम बताओ तो का हम? कुछ ना कह पाबे, तोहरे मुँह ना है, बस ही है। मुँह ना है, वो कहता है अपने औकात में रह के अपने जमीन बनावा, हेमुर जी ना आवे, समझे ना? तो है औकात में ना बनाओ, जमीने बने घर, यहीं बने। कैसे बने? कैसे ठेले बने? जी ना बने। ए टोपी। दे दी क्या इनका? दे ना, लई लेब, लई लेब। औकात में कूल डाउन। पहले पीछे हटा। ना हटब। समझे ना? तोका खने का है, खना। ये लागत है, ऐसे ना मानी है। दोनों जने कहा उलार दी। भौजी को ला ले अपने भौजी के, भौजी के। बहुत ज्यादा मन है। तू सुबह कहत है, तो आ गढ़े खा ले, हिस्सा अपन ले ले, हिस्सा अपन जो मर्जी के तौन कर, हमसे ऐसी ना मतलब है। तो है कहाँ तक है, बताओ तो फिर? हैं? कहाँ तक है? बतावा ता या देखा, हमारे दादा जब ई माँ बनवाए हैं, तो यहीं 6 फीट के कोलिये भाग, 3 फीट तू छोड़ दे, 3 फीट हम छोड़ देते ही। तब आपत आज जमत रहा, अब ना जमत है ना? ना जमत है तो का करबा, कोलियो ले लेबे आए के तू? कोलिये ना छूटे, बताओ तो। कैसे ना छूटे कोलिये? वो भाँठ ली ना उतना तू बतावत है तू। चला आता, आता है। आए अबे हम ले तू। मान ला कौनो के चोरी चोरी करे भात कोलिये नहीं है तो दुआरे कहीं मुहारे कहीं है। तू ही न होबे चोर। तू ना, तू ना, ना चोर साँख लेके। तू जो आँख खोलाया है ना। तू अपन देखा, वो कहा था ही। इनका भाई माँ मूड खराब होता है भाई। का बा? नहीं का करबे, मारबे भाई तुम्हारा? लेकिन बेच देब। मारा जाबे भाई, जाबे भाई लद के सब के हो भाई तू, मारा। डेराई थोड़ी का कौनो आया है तू हियाँ? डेराते नहीं। डेराते नहीं। इनके का करी यार चिंगारी? यार हम कहा था यार, अबे समहरिया माँ बतिया माना, एक ही यार खेतवा आवा जाए, रस्तवा छोड़ दे, जो मर्जी करे तोन करा। तो कब करे का थेमू छोड़ के अपन एक ही करा जाए, हमसे ना मतलब है। उहू कैसी करब यार, सरिया बनवाऊ। तो हम सरिया फरिया हम टेंशन ले, जिम्मेदारी ले ही। ना तू लेबो जिन कर हमार जिम्मेदारी। ढेर के बोलता है, लेटाइ दे तुरंत ही मार ये के। टोपी, होश में रहा तू, समझे नहीं भाई, बता दे। कैसे उठाए ने? हाँ भाई, बताओ कैसे उठाए भाई? मार दी? का मार देबे? नहीं, का मार देबे तू? आज बताई। का मार देबे तू? ज्यादा बोलता है, बहुत ज्यादा होता है, हम सुन ज्यादा नहीं है, हट जा तू, हट जा यहीं से, हट जा। रहा तोका अबहीं आवत है, तुरंत अबहीं बताई। हाँ, जा। का नाचत आ तू, केहू 70,000 भैंस खोल लइया है का? अरे जवन बनाई ना आधे से यार। बने यार, उ काहे ना बने, बतावत है। रंगीलवा, ए रंगीलवा, निकल घरे से। कहाँ गई हो रंगीला? कुछ ना, समूह वाली आए हैं ना, वही मीटिंग यहाँ गए हैं यार। ए समूह वाली कौनो काम ना रहत, कबो हियाँ कबो हुआँ, इहे इनका करे कह दे जाए के का होती है गाँव गाँव, हियाँ झगड़ा मचा है। आ गई। का बाटे? ई तोहार समूह वाला कबो छूटे के ना आला, जौन आवत जात ही सब जनी। का भा, बतिया बतउबे? वाह, गजाधर के नाथ जौन हर रस्तवा गुझारत हन, ने से एक ही बनावत हन ये। तो का बा, कुछ कहा ना है? कहे तो लाठी ले घेरे तो रहे न, कहत ही, अब तू सब जनी रहा करे तो सही रहा करे, बतावत है। चली। हमका का पता, जाता हुआँ झगड़ा ठान लेता है, वैसन तू सब बिना मन हमरे सबके रहेन। अब वहीं रहा, वहीं रहा, वहीं फिर नहीं हो सब झारे, देखा, किल्हा हाँ बहुत तगड़े हो सब इन्हें। चला ठीक है, आवे द, देखा जाए। कौनो तरह हम देखे, अब रहा तू, ताकि केस तगड़ा रहे मा तो है ना, सही है ना हो? और का सही है। हाँ, लेडीज ज्यादा सुना जात, पता चला हमको मार के हेंगाए देन तो। चला ठीक है, आवे द, अबकी आवे देखत ही। चला ठीक है, चला तनी ढूंढ पानी पी बताई, आवे देंगा सारे हम बताई। का यार भैकरा, उ बजड़ी और जोन्हरी की रोटी ज्यादा खात का? हमका का पता उ बनहरी चोन्हरी की रोटी खात है। काहे, का भा? अरे यार, ठेल देस, टुनिए फूट गए यार। तू तो हुआँ बानर ऐसे बटुरा खड़ा है, टाइट रहे के चाही कि यहाँ भौजी झगड़ा करत है, जान बस, बस आज तलाक ही दे देबे तू। तनी चाय बनवाओ तो, आओ चला खाना जाए, काहे ना खाना जाए, आवा। चला। आवा चला, नेत झारा भवा का करिहैं ये। रुक जा तनिक तो। का भा तोका? वीडियो बनावे खातिर। हुआँ दे ना झक वीडियो बनावे जाता है। अरे ओकरे बरे नहीं यार वीडियो, एका जौन झगड़वा होए पहिले ओकरे बरे वीडियो बनावे खातिर, जना केस तगड़ी बने। अच्छा आवा। आवा इधर बताई। एक दांत तो मना करी तो बार बार ना मना करब ना, तोड़ तार दे, समझे? इनका कह दे ढेर के चिल्लाए जिन। ए, टोपी, ठेले रहे ना नहीं। और दे टोपी, टोपी ता फाट गए सब। लाठी निकाल, बताई ते, लाठी निकाल। का करबे लाठी? ने का करबे? बताऊ। ये चला जा, बताई देते तोका। ने ना झरे, हट जा कदम ये से, तू हट जा। हमको लगा ये लाते के देवता इन बातें से ना मानी है ये। अरे तू जान लगा, वही बातें के देवता हाथे से ना मानबे तू सब। अबे समझावा त ये चला जा। का यार फालतू दिमाग खराब किया, का फालतू मजाक मारी करे है तू? मगज मारी का थन ओकर। जीजा ला चाय पी लिया। का हो रूसी? हैं? ये के सड़ुआइन आई? यही के यार तोको पता ना बाटे यार। अच्छा जौन ये बियाह होता वही के पहले आया है सड़ुआइन का? हमहू के लागत है। यार मेहरारू ना आया, सड़ुआइन पहले आई है। पता ना भाई। तो यार का कही जाए, का बनावा दिन जाए का एक है? सही कहा था यार। चलो बोले जी ना भाई, देखा कुछ गेम खेलत है हम। ठीक। करे मतलब हमका चाय पियावत है, पड़ोसी के आँखी से जाम पियावत है तू? करे यही मतलब हम दू जने के कैसे चार गिलास हम तो चाय लेके आए हैं। दू जने तो, दू जने कौन का? अब तो हमार सड़ुआइन है कौन का है? तो हाय। तब का हियाँ आया चाय लेके उनका सबे तू साथ निभाना साथिया आया हियाँ करे। एक काम करे ना हो यार, एक काम कर, तू सब नहिया झार ले यार, समझे? नहिया झार ले, नहिया बना ले अपन, मतलब घर झार ले, बना ले। हम का तो का करेगा, चला फिर हम तू खाना जाए। खा ले। चल। रुका, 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 रुका। ने मकान चाहे जौन बनाओ तो बना ले आराम से, कोनो हमका दिक्कत नहीं ने। लेकिन यह बियाहो में हमका नेवतवा दे दे, कम से कम अगर 10 दिन पहले देबे तो हम पहले से काम आए करब, ठीक है? पहले हमू देख के बोला, हमू का देखा था तू? अच्छा, एक आधी चका चोनी लागत रही, मैं हमू से बोलता ही, मुँह अंजोर सही लागत है। चोनी लागत है, बहुत बतावत है। के अटे ई? सड़ुआइन ही हमारे। अच्छा, तोहरे हैं? और के, के दूसरे के हैं? Fantastic, very nice. ठीक है फिर। ज्यादा अंग्रेजी न छांटा भाई, जौन है उहे बोला बस। ठीक है, तो नेवतवा दे दे है, कौनो दिक्कत नहीं, बनाओ तो बनाए ले, समझ ले, हम समझ गए, मतलब समझत है हम, बनाए ले, जैसे मर्जी गया बंद कर दे, हम गड़ही भांट लेब, सब कोई लेबे, लेकिन यह नेवतवा भुलाया जिन, दे दे, हमका देबे कि नहीं? चला ठीक है, नेवतवा दे देब तोका यार। ठीक है। हाँ। और ए अइहें कि ना ए नेवतवा में? ए अब जइहें थोड़ी, यहीं रहिहें। रहिहें, हाँ, ठीक है। अगर कंची त नहीं है नेवता में चली गई, हम एक यादव जेसीबी बोला, सब गिरवा दे मकान सकान हम। चला ठीक है यार। ठीक है फिर। चली खनी हम फिर। चला ठीक है, हो खाना तो हाँ खाना ही दे फिर। चला। हाथ मिला फिर शुभ काम से शुरुआत करावे। जय राम। जय राम। जय राम रे टोपिया ही। जय राम सब। अरे यार जा, तू कहाँ उनसे हाथ मिलावत है? सनक गा है। हाँ यार, गरम है हथवा बे। रूसी सही से रहा तू, हटा। चला हो खाना जा। आओ चला, पहले पानी पियाई बताइए। कहा थे चिंगारी भैया? हाँ। ये कैसे मान गया यार? अरे यार, तोहार सढ़ुआइनिया जवन खड़ी रही। अरे तो यार, सढ़ुआइनी में इतना पावर हो तो एक हाथ अपने में दे दे उ। तब तो रोज रोज भाग भाग हम जाई ससुररिये। तू ससुरारी जात है, जमीनी बरे तोरे आँखी नाचत है, बतावत है। आओ चलो, ओका वहीं झाड़ ले होए। देखा, आंडू पांडू समझत रहन, कैसे समझाए, समझ गए ओए? तू समझाया कि उनका सढ़ुआइनिया तोका समझाए दिहिस? ज्यादा ना बोला करे ना भाई, मूड खराब है तो भाई बताओ तोका हम। चला यार, ज्यादा बोले जिन फालतू है, ठीक है? का भा? अरे समझाए दिन समझ गएन, कौनो हमका अंडू पांडू समझत हन ओए। जानतिया भौजी, हाँ। खेलौना के सढ़ुआइनिया देखे ना, एक हाथ अपनो जमीनिया दे के आवत है। अरे ओकरे सढ़ुआइनी के चक्कर में जिन पारा, नहीं तू बर्बादो होई जाबे फिर। तो कौन लायक है ये, हम बर्बाद होए चाहते यही हम। माँ मूड़ो खराब होता है अब। अब भाई इतना मार मारा, मैंने अपने भैया को बुला लेबू, सीधा नैहरे जाबू भाई तू। नैहरे हम जाए चाहती वही। ना मारा फिर, चल रे तैयार होई। चला। तू ज्यादा बोलता है रूसी, चल। चुपचाप चला, चला बस।